पतोहियो तोहार नाहीं देखात है बनवारी क अम्मा, धान उन काटे गई का? अरे जा रीता क अम्मा, तुहू जस बात करत हू, मने हमरे घर के पतोह वतोह जइहें खेते बारी में, खेत वेत देखे? उन्हने नाहीं जाती। अरे रजवारा घर के हैं, रजवारा घर के। अरे बनवारी क अम्मा, आजकल के ढेर पतोहिया सबके वैसे रहत ही, बनाए खाए ले, माँज धोए ले, इहे इतना बड़ी बात बाटे। अरे दादा, आजकल के जुग जमाना बहुत खराब बाटे, पतोहन के कौनो काम फुरमाए तो धइ के चढ़ बैठी हैं। देखत रहो अपने सबके जमाना में कूटी, पीसी, माजी, धोई, खाब बनाए, सबके परस के खियाई, ओकरे बाद सबके कपड़वा धोई, फिर सैती माजी, फिर चली दुपहरिया में सबके बुकवा लगाई। और ऊपर से ससुइया भतरा काटी, हमरा सबके गरियौतो रही, बोलतो रही, कुल कुल करम करत रही। अच्छा बैठा रीता क अम्मा, बोलाए पानी धानी लावा, पीवे लिया तब जाई। मोटकनी, ए गोरहर की, ए घुघटारी भतार काटी, ए पानी उनी ले आ, केहू आवा तोहरे दुआरी पे, बहरवा आ। घर ही में से ना निकलती इनके लोग। आइ गउ सासू अम्मा, मिल के तुम्हें फुर्सत घर दुआरिया देवे से। अरे दादा रे दादा, माई रे माई, बाप रे बाप, ई कुल का देखत हई हम दादा? अइसन कुल कपड़ा पहनावत है अपने पतोहियन के दादा? अइसन कवन मेर कपड़ा या? सड़िया तो पहनत ही हमार कुल पतोहिया। अब तोहरे चश्मा उश्मा लागी का ये बुढ़ौती में? अरे बनवारी क अम्मा, शरीरिया बुढ़ाइ गे बाटे, अखिया नाई। अरे तोहार कुल पतोहिया ना बित्ती पहने ही बित्ती। पीछे में अपने मुड़ के देखो तनी, देखो मुड़ के। अरे ददई रे ददई, अरे मोरे माई, अरे हमार दादा, अरे बाप हो बाप, ई कुल का देखत हई हम रे बपई। हो देखो, चार चार पाँच पाँच लड़कन का महतारी होई के रहन मॉडल बनत हई रे बपई रे बपई, भतार काटी ने। ई का पहिने है रे तोहने? अरे सासू अम्मा, ई वेस्टर्न कपड़ा पहिने है, बताओ कैसे लागित है हमरे सब, सुन्नर लागत है ना? अरे गोरहर का जुल्फिया भतार काटा, अबहिन तक जुल्फिये निकारत रहू, अब मॉडल कपड़ा पहिने लागू, अनहुन के सिखा डारत हू माई हमार। ई वेस्टर्न कपड़ा की बित्ती है या बित्ती टांग टूंग देखात बाटे, ई कुल पहन के कहाँ जात बाटे रे, कहाँ जात है? कहाँ जात है रे? तोहन हमार नउआ धसावे है, हमार नकिया कटावे, बोल भतार काटी बोल। का रे मोटकी भैंसिया, तोरा दीदवा में डर नाई बाटे रे, कुल्ला शरम धुआ धक पी ले है, ई टंग वंग में देखावत है। अरे उन्हने नालायक निकल गए हैं तो तोका तो समझावे के चाही, ते तो समझदार है, हैं, कि कुल कपड़ा नाई पहने के चाही। तब तू पहिने हो, उन्हन के साथ दियत हो, घौला रहू बित्ती पहिन पहिन। ये सासू अम्मा, करकट तो मचाओ ना, हाँ, मने इतना बढ़िया खरीद के लेके आ है, मने एमे का लाग बाटे, हैं, का लाग बाटे एमे है? कवन बुराई बाटे या कपड़ा में, हैं? बता जो कवन बुराई बाटे। हाँ सासू अम्मा, साड़िया तो सहिए बाटे, ई कुल्ला पेट ले है, और साड़िया में तो पेटवा देखात है, मछरी गोड़वा तो देखात बा थोड़ी से। और का देखात रहा है? कुछ तो ना देखात बाटे। साड़िया तो बहुत अच्छा बाटे, मने एमे कवन बुराई बाटे, हैं? तू पहिना करो सासू अम्मा हो। हाँ सासू अम्मा, तब और का, देखना ये सही कहा दिया, तू पहिन लिया और सास पतोह चली घूमे। अब घूमा जाए जहाँ मन कही तहाँ पार्टी करा जाए। हाँ सासू अम्मा चलो, तू ही एकदम जवान देखबू, जवान हमन के नाई में। सासू अम्मा, हमरे पास एक इहे मेरा ड्रेसवा बाटे, कहो तो ले आई सासू अम्मा। या हरजाही की बिटिया, मने तोहरे सब आ पहिन पहिन पियर टांग गोड़ देखावत हो कुल चीज, और लाज शरम नाई बाटे माई लोग, हमहू पहिनावत है उ भतार काटो। हमहू काथी माई पहिन लिया, मारब डंडवा डंडवा ना, अक्कल ठिकाने आ जाए भतार काटो। सीधे तरीके से कहत है कि अंदर चली जाओ, आपन आपन साड़ी लुगा पहिन लियो, हाँ, ना तो बस सोटियाइब डंडवा लइके। हमहू पहिन ली, हमहू पहिनई है बित्तिया। ये सासू अम्मा बहुत होई गया, मोटका साड़ी लुगा नाई पहिने, हाँ, अब इहे कुल नया नया डिजाइन के फैशन कपड़ा पहिनब, हाँ, बित्ती बित्ता, और घूमब टहरब, मौज मस्ती करब। बहुत होई गए, सैता माजा बनाओ, खियाब, कपड़ा लत्ता धोब, अब हमें ई कुल से आजादी चाहिए, आजादी। हाँ बूढ़ा, बहुत करवाए सेवा, लेकिन अब हमरा सबके कुछ अरमान बाटे, हाँ, अब हमहू सब ऐसे पहिन पहिन घूमब खाब, अब घूमब पार्टी सार्टी करब, हाँ, अब साड़ी लुगा नाई पहिनब, ये कुल कपड़ा पहिनब बूढ़ा। हे सासू अम्मा, हमरे सबके ना देख के जरत हो जरत, हाँ, तोहरहू बाटे ई कुल कपड़ा पहिने के, लेकिन तोहार पिछवा सखी बैठी है, इही नाते तू कहत शरम लागत बाटे कि तोहर सखी जान जइहें कि बूढ़ा ये मेर कपड़ा पहिना ली। हे बूढ़ा हे, चाहे जवन जेका सोचे को ना सोचे दियो, ई आपन जिंदगी है ना, एक्के बार मिलत है, हाँ, तो खुल के जी लेवा करो आपन जिंदगी बूढ़ा हो। हे बूढ़ा, भगवान एक्के बार मनई के जन्म दिए थिन, तो आपन शौक पूरा कइ लियो बूढ़ा हो। अब बूढ़ा हो, तू बुढ़ानो नाई हो, खाली बरवा भर पाक बा। अब पहिन लो हमरे सबके खानी वेस्टर्न ड्रेस, एकदम हीरोइन लगबू हीरोइन। कहो बनवारी का माई, घुघुटारी पतोहिया सही कहत बाटे, तोहरो पहिने मन कहत बित्ते भर के कपड़ा। चुप रह तू भला भन है के, तुहू जस कहत हू, मने जवानी में मैक्सी नाई पहिनन, तो बुढ़ौती बित्ती पहिने बित्ती। कैसे सोच लिहू दादा तू? हे सासू अम्मा, हमरे सबके इतना टाइम नाई बाटे तोहरे साथ पंचौरा करे का, हमरे सबके जाए दे, हमरे सबके लेट होत बाटे। हे मोटका जुल्फहिया घुघटारा, तोहरे सब ई बताओ कि पैसवा, पैसवा कहाँ पाऊ है माई लोग कि बित्तवा खरीद भर के आए? आए, कहाँ पाए है तोहने रे? कहाँ पाए है? झिनकुआ का बप्पा दीन है पैसा, झिनकुआ का बप्पा का है, तू थोड़े ना दिए। तेल की जौन खरीद के लइके आइब। हमहू के सलोनिया के पापा दीन है पैसा, और हमहू के कलुआ के पप्पा दीन है पैसा। माई लोग पैसा दीन है साड़ी लुआ खरीदे खातिर, हाँ, ई बित्ती नाहीं खरीदे खातिर, घर फूक के तमाशा करे हो माई लोग। मने हमार बेटवा दिल्ली बम्बई कमात है, इतना मेहनत करत है ना, कमा कमा दियत है, माई लोग ई बित्ती खरीदत है, बित्ती पैसा फूकत है माई हमार। अरे सासू अम्मा, इतना महंगा थोड़ी ना बाटे, खाली 3000 रुपया क हुआ, 3000। हाँ? 3000? तब कहा थी मोटकनो, देखो ये कि खाली 3000 के हुआ है, मने 3000 रुपया बनाई हुआ है। हे अम्मा, ज्यादा ना बोलो, ठीक बाटे? हमार तो खाली 3000 के हुआ, 3000 के। और ललका के, ललका के 5000 के हुआ, पाँच, उन्हें नाहीं बोलबू, हमें खाली बोलत ही। का रे ललकी जुलपहिया भतार काटी, 5000 के खरीदे है रे माई हमार, 5000 के। अरे, ई 5000 के ना हमरे चारों मिले के ना सलिया भर के तो साड़ी आई होत है। हे सासू अम्मा, 5000 कउनो ज्यादा रकम नाहीं बाटे, ठीक बाटे, जौन इतना भचक्कड़ होत है यू। 5000 के साल भर के कपड़वे ले आई, हम तो खाली 5000 के ले आई। और देखनहा से पूछे, देखनहा से केतना के ला है? केतना क हो रे घुघरारी तोर, केतना क होई बित्तिया आए? अरे सासू अम्मा, ज्यादा नाहीं, बस ललका जिज्जी से ना 1500 रुपया लाग बाटे ज्यादा, हाँ, 6500 के हुए। उठाए ले भगवान, उठाए ले, तीनों हम्मे घर फुकनी मिल गई रे दादा, उठाए ले भगवान, हम्मे लाई चलो ही जून। अरे यहाँ घर से जिन नाहीं हो, घर फुकनी हुए। अरे बाप रे बाप, बित्ती खरीद खरीद ला है 5-5, 10-10 हजार के लिए दादा। अरे दादा, कैसे गाड़ी घुसकी है रे बपई हो, कैसे गाड़ी घुसकई है दादा रे दादा। अरे जा बनवारी के अम्मा, तोहार तीनों पतोहिया बहुत मुँह झप्पी हैं, बहुत मुँह फट्टी हैं। अरे दादा रे दादा, बित्ती पहिन के जात ही, तोहरी इज्जतिया माटी मिलावे रे दादा, ऐसन पतोह हम केहू के नाहीं देखेन रे बपई। हे पंडिताइन झंडतियाइन, हमरे सासू के अम्मा का आहू सिखावे माँ, सिखावे आहू। अरे तोहरे पतोहिया के नाहीं देखी, तोहर पतोहिया कवन मेर के बाटे। हाँ? कलिया तोहार पतोहिया स्कर्टवा पहिन के जात रही, तब तोहरे नाहीं देखात रहा, तोहरा अखिया पे पट्टी बांधा रहा, पट्टी। जवन आज हमरे सबके देखत है, वो कलिया देख लो तो अपने पतोहिया के। तीन को तीनों जनी ना चुपचाप मार के घर में जा, एक बित्ती निकाल के लुगा पहिन के आओ, ना तब तोहरे तीनों जन के मर्दन के बोलाई के करथना देखाई दीत है और कुचवा दीत है ढंग के। ये सासू अम्मा जा, जा बोला ला अपने बेटवन के, तू अपने बेटवन के दुलारी हऊ ना, तो हमहू सब अपने अपने मर्द के दुलारी है। हाँ, कुछ ना बोलिए हमरे सबके, और देख के खुश हो जाइए हमारी सिनकुआ के पप्पा। हमहू अपने राजा जी के बहुते दुलारी, बहुते दुलारी है, बहुते दुलारी। हमहू अपने पिया जी के बहुते दुलारी। हमहू अपने राजा जी के बहुते दुलारी। सासू कहे बहू रोटिया सेकन जाओ, सासू कहे बहू रोटिया सेकन जाओ। सैया कहे हमर धानी सुकवारी, हमहू अपने राजा जी के बहुते दुलारी, हमहू अपने पिया जी के बहुते दुलारी, हमहू अपने राजा जी के बहुते दुलारी। सुनियो बूढ़ा, तू हो अपने बेटवा के दुलारी ना, तो हमरहू सब हई अपने मरद के दुलारी, ठीक बाटे? अरे बनवारी के अम्मा, कलजुग चलत बाटे, कलजुग। आजकल ना हमरे सब अपने बेटवन के माई नाई, जो उनके माई आही ना, वनही माई हुए। तो भैया बाबू लोग, हमारा वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें और चैनल पर नए नए हो तो जाके चैनल सब्सक्राइब करें, क्योंकि ऐसा ही मज़ेदार वीडियो आप सबके पास लेके आऊँगी।